मिली हो, मिली हो। ये बहुत बढ़िया है, बाप रे। ये पढ़ाई होत है, ये पढ़ाई होई, ये पढ़ाई होई। एक जने खाना खाए गए रहा, वहीं पता लागत है कि कहूँ देखाते नहीं है। ओ वहीं जानो कहूँ खेले में बाझिगा, तो पता नहीं कहाँ चला गा। बताओ, हम अकेले गन्ना लादी, काटे न है, छोले न है, अरे जौन है अकेले लादी, अब उनका बताइत है। अबहीं जौन है, अबहीं 2 घंटा होइगा उनका गए, अबहीं आए नहीं है। अब उनका आज तूरब, आज उनका गोड़ हाथ बटोर देब, चाहे जौन हो जाए। चेहरा जूम ना अकेले हम जौन है गन्ना लादी था, उनका देखात नहीं है। जाइत है भाई उनका शिवकरण के यहाँ बताइत है, भाई जौन है, जान परत है कि हमहिन कुल जौन है, अब गन्ना छोलेन है, तो कहे जौन है, अब लादी, अब भाई उनका आज हम खबर लीत है, वह जौन है, जान परत है कि हमहिन सब खाए लीत है, हैं? अब भाई उनका बताइत है, जाइत है अब हम। ठीक है, ठीक है। बढ़िया है, बढ़िया। अपन हाल चाल सुनाओ। ठीक है, कहाँ रहे हो? खेलत रहेन वहाँ, हुआँ पच्छू आहो, तू लोग हियाँ आओ, शिवकरण हमरे ना आए रहे हो। अब्बे कहूँ उधरिए जात रहे। केहवर जात रहे? वह उधरिए, दिन बैठे पुरवा के उधरिया। हाँ? दिन बैठे पुरवा के उधरिया। अरे यार, सही सही बताओ ना, अब्बे तुहूँ मारे, वो उनके ऊपर तो विषय लाग है, नहीं, जाने? नहीं, इधर गया, इधर गया, और क्या? इधर आ गया। नहीं, हमरे सबके साथे पहले मैच खेली नहीं, तेका उधर कहीं हम जाई थे, फोन आइगा, बस कोई चले गए। अब्बे उनके आज हम गोड़ हाथ बटोरी थे, वह हम सुबेरे से देखो गन्ना लादी थे, हाँ, देखा और हमें तो है। चूतिया बनाए चले गए कि अब्बे आई थे, यही खाए। हाँ, सही बात है। अब वो अबहीं 2 घंटा होइगा, अबहीं आए नहीं है। हमहू कहा था जाओ बुलावत हैं, लेकिन गए ना है। अब्बे बताई थे उनका मिल जाए बस, मिल जाए तो बताई दियो कि वहाँ खेते में जाओ। ठीक है? ठीक, ठीक है। हाँ। बताई देबे। हाँ। दोबारा मिल जाओ तो तुम बहुत समझाई बच्चा। हाँ, हाँ, ठीक है। तो बताई दियो। ठीक। और काका, का हाल है हो? ठीक पांड़े। हाँ, हाँ, बढ़िया है। बढ़िया। अरे, हमरे उ जौन है शिवकरना कहूँ मिला है? शिवकरना? हाँ। हाँ, देखा है, वहाँ जात रहा, तो मोबाइल में हम न जानी का बतवात रहा, बहुत सीलो बतवात था, समझ नहीं पाए, लेकिन गा है यही वो धीरे धीरे। यहवर गा है? हाँ, इसन गा है। बताओ, हम वहका कतरा देर से हेरी थे, और अब परेशान हन, हियाँ खेते में आयन रहा, गन्ना जौन है पर्ची आइ गई रही, वहका काटा है गन्ना, और छोलेन है अकेले, और फिर लादी था, उ सुबेरे न हमें चूतिया बनाए के निकल गया, कहिस कि हम जाई थे खाए, खाए ली, तब आई लदवाई। अब हम वह लाद भेन है, और उ अबहीं तक आवा ना है, अबहीं लादे है। अब्बे उनका आज तूरब। तो और काका ठीक ठाक रहत हो? हाँ, ठीक ठाक रहत। लेकिन आजकल के लड़के मोबाइल में ज्यादा बिजी रहत हैं। मोबाइल में बतवात होई? हाँ, वही में न जानी का धीरे धीरे बोलते। हाँ। और जाता तो हम का जानी का बतवात है, हम चले आन, हम का जरूरत? वही बतवात है, कौनो लड़की से पता मिला है, अब उनका बताइत है। तो हम वो चूतिया बनावत है कि जौन है अब्बे आइत है, जाई खाना खाए आई। और बताओ, हम सुबेरे चाह पी के आयन रहा। बताओ, हाँ। हाँ, अब 3 बजे वाले हैं भाई, हमार गन्नौ नहीं लदा। और अब्बे उनका आज हम अब का बताई, इतना रिस लाग है कि उनके गोड़ हाथ बटोर दे सब। हमें वो चूतिया बनाए के निकल जात हैं, जे यहाँ देखो तो यहाँ ऐसे काम नहीं करवावत हैं। और हम अकेले भिड़े रही थे। आजकल के लड़कन के यह हाल है, जब से मोबाइल चलि गा, लड़के ना, आज अब्बे हम उनका बुढ़वा बनाए देब उनका, अब्बे जब वो कितो टेकत टेकत चलिहैं आज। आज बहुत रिस लाग है। आज जौन है जतरे भूख लाग है हमरे, वतरे आज उनका अब्बे तूरब। हाँ, तो मारो, जब तक मारिया न दिहे, तब तक सुधरिहे ना। यही में मारो, हाथ गोड़ न टूटे। अब मोबाइल बताओ, 12,000 के उनका मोबाइल हम ले दीन है। तो जब मोबाइलिया ले दियो, जब तुहिन कहेन कि जौन है हम पढ़ाई करबे वहाँ भैया मोबाइल में, यहाँ मोबाइल से पढ़ाई होत है। तो वहाँ चाहे पढ़ते जात रहे हुए। अब उनका अब्बे हम तुराई करब आज, वो यहाँ पढ़त हैं। हाँ, हाँ। मोबाइल बताओ बतवात हैं और हमें चूतिया बनावत हैं और अब उ जौन है अतरा महंगा होइ गा है रिचार्ज, वह कहत हैं कि डवाई दो। हाँ, सारा दिन खात नहीं है और हमें बेवकूफ बनाए। अब्बे उनका आज बताइत है। काका, अब जाइत है, जौन है यहवर अगर मिल जाई तो बताई दियो, कहत हो यहवर गा है। नहीं तो गा यही वर है। तो हम जाइत है अब्बे उनका आज हम जाओ, बताई। ज्यादा मारो पीटो ना, समझाई दियो, डरवाए धमकाए। अब आज किताब, अब आज उनका गोड़ हाथ बटोरी दे। अम्मा। हाँ भैया। अरे शिवकुरन कहाँ गए? खेतवा के पठयन ना, खेतवा के नाई गए। अब खेतवा के गए हुआ, हम अकेले लादित है गन्ना, बताओ थी खेतवा के गए। कब आए हैं? सवेरे ना आए हैं वे। तो हम हियाँ बनाए खवा के ओका पठाई दी ना कि जाओ पठाई दो, खाई जाए जा। तो कहाँ गवा? अब हम का जानी कहाँ गवा, अब्बे उनका बताइत है मिल जाए बस। तुहिन बढ़ाए हो उनका। नहीं। तुहिन बढ़ाए हो उनका, 12,000 के मोबाइल लै दिहो कि ये पढ़िहैं, और वो पढ़त हैं, वो राजा होइ गए पढ़ के, पढ़ गए वो। काम हम करी खेते का, वो उनका जौन है ऐसे टहराओ खाली बस। अब उनके थाह नाहीं है कहाँ गए। हम 8 बजे गए हैं वहाँ, बताओ 3 बजत है और अबहीं तक घूम के नहीं गए हैं खेते। हम ओका सुबेरवे बनाए खवा के पठाई दीन कि जाओ पठाई दिहो, खाए जाई है। जौन है बढ़ाए दिहो है सब। अब उनका हम कई जगह हेरा है, उनका पता ही नहीं मिलते कहाँ है। अरे हम ओका भेज के तो हम यहाँ आए कि जाई कहूँ लकड़ी उकड़ी बटोर लाई, थोड़ा सा तूर लाई। काका अब्बे मिले रहा, कहते कि मोबाइल लेके वहवर गवा है पेरा ताले को बतवाते। उ मरी काटा मोबाइलिन बा, हम ऐसा कहाँ खेत है, कहाँ पेरा ताल है, बताओ। अब हम हुआँ पेरा ताल एक जाई हेरे उनका। अब देखो, हम तो ओका भेज दीन, अब के जानी कहाँ चला गा, के जानी कौन लड़कन साथे चला गा। मिल जाए तब अब्बे उनके तूरित है, हम आज उनके गोड़ तूरिन देबे। अब तू बोलेउ ना बिच्चे में। हम ना बोलबे। आज उनका हम सुझाए दीत है। जाओ, वो मरी काटा कहियन मारो, तब भाई उ सुधरी। जाइत है, अब्बे मिल जाए, बस उनका आज गोड़ हाथ बटोर दी, बस बैठे खटिया पे यहाँ जौन है, और झाड़े फिराओ उनका, तब पता चली। हाँ। अब मने ओका सुबेरन बनाए खवाए दी कि जाओ हुआँ पठाई दिहो गन्ना, छोलत काटत है खाए जइहैं। तो के जानी कहाँ खेल में चला गा। मरी काटे के हम पठवा कि जाओ पठाई दिहो खाए जइहैं, गन्ना छोला जात है, के जानी कहाँ चला गा। आवे तो वहके गोड़ हाथ बटोरी और लगाई दुई चार छपकी। नहीं, यहके बांध पड़ जाई। तो बहुत आगे होइगा टहरे घूमे में इहन, और कोई कहा ना सुने और ना कोई कहा करे, अपने मन के घूमत है चौबीसों घंटा। चली बनाई खवाई तक घूमे यहर वहर, कहा ना करे। मनो फोनवा ना करी का? बहुत देर होन जात है, फोनवा नाई करती मनो, ना मिलाई फोन उन। हाँ रे दादा, फोनवा आइगा हो। ओहो, लो, लो, जल्दी से उठाइए। हेलो, हेलो, हाँ, बताओ, काहे नाई फोनवा मने करत रहे हो, हैं? फोनवा मने अत्ता देर से हम बैठे हन, और हम बताए रहा कि मने हम फोनवा करबे, और उठाए लिहो तो मने हम बहुत बेचैन हन, मने वो खाना वाना नाई खाने सबेरे से नहीं घर, मने बताए गए ना कि मने हम जाइत है घरे, और घरे नाई गए हैं, यहाँ पैरम लुकान हम बैठे हन, और तू फोनवा नाई करी हम, हैं? फोनवा मिलाए तो देतियो। जब जानत हो कि हम तोहरे बगैर ना रहि पइबे, तो फोनवा तो कइ दिया करो, हैं? एक दिन ना फोन मिलात हो, जौन हम अतरा बेचैन होइ जाइत है, और तू तनी भर फोनो नाई करत हो। तुसे हम बताए दिहन ना कि बैलेंस हमरे में ना है, तो फोनवा तो कइ दिया करो, हैं? का कहत हो? भैया जान गया रहा, हमसे ज्यादा भैया प्यारे हैं। जब भैया प्यार होती तो हमसे काहे प्यार करी रहा, हैं? हैं? फोनो तो कइ दिया करो, ना बतिया करो, तो फोन तो कइ सकत हो। तनी भर बात करे में तुका अतरा होत है, हैं? तनी भर मिलाए दिया करो, जानत हो। बताओ हाल। अरे, अब का बताई, ठीक हन, का ठीक हन हियाँ? तुका का लागत है, वहाँ ठीक होइबे? ठीक होतेन तो यहाँ पैरम लुकान बैठे होतेन, हैं? कबो नाई कहती फोन कइ लिया करी, हैं? मिलाओ, घंटा मिलावे फोन तो। ऐसा फोन मिलावा जाता है कि मने बताए दिया करी तक एक दिन बाद मिलावा करो, ना मिलइतू इससे बढ़िया। हैं? अरे हाँ, हाँ, जाइत है। तोहर काल हम रिकॉर्डिंग करित है, टेंशन ना लेव। हाँ। भैया के सुनाओ, चाहे अपने दादा के सुनाओ। हाँ। अरे ठीक है, और का? और बढ़िया है? सुनो, सुनो। अरे सुनिहो, और बढ़िया है? हेलो, खाना वाना खायो? खाना वाना खायो मने? हाँ। और ठीक है? तू तो तनकई में पिदकई लागत हो, तनी भर कुछ बोल दियो बस। हाँ? नया साल है तो तू, हम जब फोन करे राजी ना तो हम कहाँ गिफ्ट लेके आई? तो पता नहीं नैहरे रहत हो कि अपने घरे रहत हो। बियाह होइगा तब से फोनो नहीं करत हो। बियाह होइगा बस बदल गए हो तू, जान पर ते पानी चढ़ीगा। हैं? का बताई हा, बियाह हो जात है बस सबे बदल जात है, तहूँ बदल गए, ना फोन करा करो। हैं? अब हम तोहरे बिगर रहि ना पइबे, बताए दीत हैं। हाँ, नहीं तो हम फांसी लगाए लेबे। अब तहार हम का कहत हैं, जौन लिखा जात है कापी वापी में लिख के नाम बताए देब कि हम तोहरे कारण फांसी लिए ना, हम मर जाब तो तोहूँ मार डारब, जान लियो। हाँ, और लटक जाब, फंसरी लगाए लेब हम तोहरे बिगर, जान लियो। हाँ। ई जना वहाँ बैठ है, हैं? आ मोबाइल लिहा बैठ है। मैं बताई था इनका। ये जानत है कि ये जान न पइहें, हेरे न पइहें हमें। आज यहाँ मिली है, मिली है, मिली है भाई। बहुत बढ़िया है, बाप रे, दादा। मोबाइल से, मोबाइल में यहाँ बिजी। Hello, hello, hello. Mobile में बिजी। हेलो, तू यहाँ कर हेलो, हेलो। सारा दिन, हाँ? तुमका हम कहाँ कहाँ हेरा है हो? हाँ? हम हुआँ अकेले जाना हमें बतवा रहा है, देखो, ये मोबाइल वैसे ले ले, कैसे बतवात है रे? कैसे बतवात है? माल से बतवा दे, का कइले हम? कौन माल? का कइले हम? हैं? तू का माल से बात कराई है? यार, झनिया भाई, ये छठिया है, तू माल से बतवात है? माल से, तू माल से बतवाई है? हाँ, बतवाई भाई, का कइले हो? का कइले हो? का कइले हो? तू का हम मरियो, कहाँ कहाँ हेरा है? मरियो। हम गन्ना वाली थे, तू माल से बतवात है? हम आज ना भाग जाई तो कहाँ बहिरे? कहाँ भाग आज इन बम्बई जाई? हैं? तू बतवा नाहीं दिया था, और मारो सबे हमें मिलके। हैं? एरा सबे तो खाना नाहीं खान है, घरे नाहीं गए, ये मार के चक्कर में। और ये हमें बहुत मारत है, ये हमें बहुत मारत है। जब चाहत है तब मारत है, जब चाहत है जब मारत है। ये का गन्ना हो, पढ़े लायक हम हैं, हमसे गन्ना ढोवई है ये। ये पढ़ाई होत है, ये पढ़ाई होई, ये पढ़ाई होई। ई पढ़ाई होई, 12,000 के मोबाइल लइ दिन है, ई पढ़ाई होई तोहार? ई तू पढ़ाई पढ़त हवा? तू बतावत रहे हम ऑनलाइन पढ़ाई करी थे। ये ऑनलाइन पढ़त है, यह ऑनलाइन पढ़ाई है, खरही में यहाँ बैठ ऑनलाइन पढ़ाई होत है इनके। तुका तो अब चलो आज बांध देबे हम, तुका आज खाए के पानी कुछ खाए न दे। तू जाइए चूतिया है, चूतिया है ना हमारे। ऐसे हुआ का पी पी करत हो। क्या बतवात है? हेलो, हेलो, का हाल है, आय? बहुत माल से बतावत है, माल से बतवात है। माल से बतवात है। का हो, काहे, हाँ? मारे डालत है? माल से बतवात है अरे, ये। का भैया, भैया, काहे मारत है यार, एका लड़कवा के? ये सारा दिन जौन है, या मोबाइल लिहा है, देखो। हाँ। हाँ, बतावत है, माल से बतवात है, कहाँ पे है? अरे, तो काहे मारत है यार, दिया है तो बतवाए खातिर। ये हम इनसे बड़ा, हम ये तरीका हमार लिहाज की है, ये बतावत है, माल से बतवात। अरे, तो मोबाइलिया बतवाए खातिर तो दियो रहा, काहे मारत हो यार, ये हमें ना मारे सारा दिन ये जौन है बैठ, अब ये वहाँ खड़े कैसे बतवात हो रे? कैसे बतवात रहे हो? अपने दोस्त से बतवात रहे, हमें बहुत मारिन। अबे हमसे हरदम पूछत है, कैसे बतवात हो, कैसे बतवात हो? तब का कह दिया और हमें जब हरदम मारा था। माल से बतवा यार। अपने ही कहीं नहीं है, हम का जानी? ये हमसे हरदम कहत है, कैसे बतवात हो? तो हरदम कोई पटाए हो, कोई पटाए हो, बतवात हो, तो हम जब कोई नाहीं पटाए, तो हमें झूठे काहे कहा? पूछो सवेरे ये का कहे? कहिन कि हम जाइत है खाना खाए, तू जौन है चार छह फांदी ढो तो लिख हम आइत है। आए हो? हम नाहीं जान खाना खाए, दोस्त हमार कहे 4 बजे। चले जाओ, 4 बजे हम फोन में नहीं भाई। हाँ, बजत तो है। हमरा में खेते के नहीं गया है। हमरा में बैलेंस तो रहा। देखो, बतवाओ ठीक है, लेकिन कमवा करा लीन कर, काहे मारे जाओ? ये काम रोज रोज मारा जात हो, तोहार आदत सुधरत नाहीं है। हमरा में बैलेंस ना रहा, हम कहन पैसा दे दे, बैलेंस डवा लिए, बैलेंस ना डवा दी, पैसा काहे डवाई दी हो? काहे डवाई दी पैसा? अब बता, पैसा ना डवा जाए, चाहे इनका बड़ा भाई वही का। करबे हम कुछ। ये जौन है, सारा दिन मोबाइल लिहा है, और खराई डवाई देते तो तोहार जब हमरा बैलेंस ना डवाए, तो हम काहे काम करा यहाँ? ये हमसे बछुआ रहे हैं। अरे गन्ना तो पैसा डवाई देते तो तोहार गन्ना ढोआवत। पैसवा डवाई दे। चली 500 रुपया मोबाइल में डवाई, दुई मजूर रख ले, हुआँ काम हो जाए फट से कि इनका डवाई दे, बस ये भाग जाए खरही में। बहुत यार मारे, देखो लड़का के कितना आँस चुअत है यार। यही में यार ससुरो कोई ना, मार दुश्मनो कोई ना, यही में पीटत है। अरे तू आए हो बहुत जानी थे, वहाँ पे बिना के यहाँ कहे हो कि जाओ पैरा लेके आओ। अरे तो तू बतावत हो कि ससुरो नहीं है। तू आओ दुश्मनी करावत तो हम मारित है, यही मेरे के तोहरे घर, तू तो मारित नहीं है, जब गलती करी है तब मारे जइहैं। हम बहाए दिए बेचारे कत्ता रोस है, इनका अब्बे घरा बहुत मारब आज। हम इनका खाए पिए कुछ ना देब, इनका बांध देब आज। तो कैसे बतवात रहे यार, आया यार? हाँ, पूछ लो, पूछ लो, अब बताइए। सही बतवात रहे हो? हम नाहीं बतवाते हैं, हम कही थे कि हम नाहीं बतवाते हैं, मतलब ऐसे नहीं, वो कहिया कहा मिलाए देती तब बतवाए ली थे, उसे हमको रोज डेली बतवाई थे। अच्छा। यहाँ दोस्तों यारी में बतवाता हूँ, सबे कहते हैं, मलवज बतवाते हैं, ये ऑनलाइन पढ़ाई हो, देख लो इनका। ये जब रिचार्ज नहीं तो ऑनलाइन पढ़ाई कहाँ घंटा होता है? अब इनका समझाओ काहे ना? यहाँ जब बैलेंस नहीं तो ऑनलाइन पढ़ाई यहाँ होई पाई? नहीं, जब नेट बैलेंस रही, नेट ना रही तो ऑनलाइन पढ़ाई कस कही करी हम? अरे, जब बैलेंसवा रही तब बात होई। हाँ, वो अच्छा, पढ़ाई वो वढ़ाई यार, कुछ चुप रहो, पहले चुप रहो, मारिन होई है, ये अतरे दिन का पढ़िन हमें का बताओ। पढ़े हो भैया? ये यहाँ पढ़े हो, बतवाए वाला? तो मोबाइल का करे लीन जाता, बताओ। मान लो आज इनके बैलेंस नहीं है, वहीं तक रहा है, जान तो 2022 आवे वाला है, मोदी जी सबका देने, टैबलेट देने, स्मार्टफोन देने, तब पूजा मिले, तब पढ़बे। तू का पाए मोदी जी? हमें देवे ना करी थी, तो हम कहाँ से पढ़ी, बताओ, हैं? ये हमार गाना देख, कैसे हमार गाना सुना, हम फोन दिया दी थे, बढ़िया पढ़े लिखे वाला, ये पढ़े लिखे वाला फोन है, इनका बताओ कहाँ ना? यही पढ़ाई पे यूट्यूब पे गाना बनावा जाता है, यूट्यूब देखा जाता है, वो बढ़िया टैबलेट ले हैं। मोबाइल से बतवावा जाता है कि हाँ, ये क्या बात कर रहा है? मारो लगता हम नहीं बोले, कहीं बड़ा इनका अब्बा आज इनका बहुत दुष्ट है। इनके गोड़ हाथ बटोर देबे। सभे सुधरी, ना सुधरी। यही मार खा ठीक है, तुम्हारा सब हम जाए थे, हाँ, जाओ, जाओ, जाओ।